हेलो, हाँ बहन, आप सबका नमस्ते। ठीक ठाक ही है? लड़के उड़के सब ठीक है ना? का होता है आप सबके घर में? तो भाई चट महारानी करते होबू। ये ठीक कथे सुनाई दी, याद कैले सुनावे के बरे होइए, सुनाऊ अपन। एक जने महतारी पूत भाई रहेन, चट महारानी के नेहू रहेन भाई, तो महतारी पूत रहेन, तो महतारी चौका बर्तन कई के लावे भाई, रोज रोज जाए चौका बर्तन कई के लेके आवे, बनवे खवावे, और गरीबी बहुत रहबे भय। तो एक दिन ऐसे भो, रोज रोज कई के लावे, बनवे खवावे, तो एक दिन ऐसे भो, कुल जाए कामे न लागे, लौट लौट ही आवे, कुल आए। बेटौनु कहेन, "हम जाब कमाए।" कहिन, "नहीं बेटवा, कमाए न जा, कमाए जाब, हियाँ हम अकेल कैसे जीबे रहबे?" कहेन, "नहीं, हम मानब न।" नहीं करेन भाई, बेटौनु नहीं मानेन, फिर चले गएन। चला गएन भाई, तो बुढ़ौनु ऐसे ऐसे दो चार दिन बीते, हफ्तन बीत गए, फिर ऐसे ऐसे महीना बीतत चला आवत रहा है, बेटौनु के न चिट्ठी न हालचाल कुछ नहीं आइस। तो बूढ़ा का करें, बड़े बिरोग में पड़ गए। फिर ऐसे ऐसे एक साल बीत गया। अब बूढ़ा बंद कई के भाई के मारे रोवत ही रहे खूब, अंदर खोलबे न करें दरवाजे, दरवाजे न खोले, अंदर रोवत परी रहे खटिया पर। तो एक जने आए साधु भाई भिक्षा मांगे, तो सवारी बगल कहत हियाँ, कान से केवारा खटखटावत है, केवारे नहीं खोलत हियाँ, आज इतना दिन होइ गए, इनके पेटवा पता नहीं कमाए कहाँ गा है, ये दरवाजे नहीं खोलत हियाँ, बंद पड़े यहाँ। कहेन, "काहे से न खोलिहैं, खोलें।" अब भाई वो जिद्दियाई गएन, दरवाजा खोलावे लागेन, दरवाजा खोलेन तो निकरी, भिक्षा दिही, दे के फिर जाई। कहिन, "बताओ काहे?" कहिन, "का करबे, का हमार दुख बांट लेब, जा पहिले तब तोका भिक्षा दे दी, जा।" कहेन, "नहीं, बताओ काहे के न होई, बांटे वाला होई तो बांट लेब।" कहेन, "नहीं, का बांटबो तू हमार दुख?" तो कहत यहाँ कि बांटे लायक होई भाई, बताओ काहे के बारे। तो कहें कि ऐसन ऐसन बात यह है, हम बड़ी गरीबी रही, चौका बर्तन कई के लाई, खवाई पियाई, ऐसा लाग गई कतो कामे नहीं लाग, कुछ नहीं पाए, उपवास होए लाग, बेटौनु रोके लेकिन माने नहीं, तबो चला गए। अब ऐसे ऐसे जात जात साल तो महीना बीत गया, सालन बीत गया, अब का करी हम? कहिन, "ऐसा है, बीते नहीं, तू केहू दुख मानत हू?" कहिन, "ऐसा है, जाब वहीं झुमकल विष्णु भगवान हैं, उन्हीं के लगे जाबू, तो ये तोहका वही सब बतइहैं, उन्हीं विष्णु भगवान के लगे जाओ, वही सब बतइहैं तोहका उपाय, तोहार बेटवा वही मिल जाए।" तो कहें कि ठीक है, जात ही। भाई जैसे बूढ़ा घर से निकली, दरवाजा बंद करे लागी, बेटौनु के चिट्ठी परी रहे, चिट्ठी उठाई भाई, देखी, चली गई विष्णु भगवान के लगे। विष्णु भगवान के लगे गई, अपन ग्रह दशा बतावे लागी, ऐसे ऐसे हमारे ऊपर बीतत यह है। हमें लगे जने साधु हैं, उन्हें भेजन कि उन्हें कि विष्णु भगवान के लगे जा, तो उनके लगे तो आपके लगे आए, हमारा उद्धार करा। तो भाई विष्णु कहिन, "बताओ केका मानत हो?" वही ठाए चट महारानी रहें, दशा देवी रहें, संकठा माई रहें, कहिन, "केका मानत हो?" तो चट महारानी कहत यहाँ दशा चौसान माई, "भाई हम सवा पसेरी करी तो सात जनी रहत ही, मानता पूरा गई, लेकिन चार छः महीना हम लेटो होइ जात, हमारे चाहे जब करा, लेकिन मानता दानता हम सबके पूरा कइ दीत हा।" और दशा देवी कहत यहाँ, "हमरो सवा पसेरी रहत, लेकिन 10 जनी का रहत हा। देखा, 10 जनी का रहत है, एक कन्या रहत है, एक विधवा रहत है, सात औरत रहत है, इतना जनी, 10 जनी का हमारे रहत भाई। हम लेकिन चार छः महीना उधारो कर दी, लेकिन हम संकट काट देइत हा, जौन एकर ऊपर संकट रहत काट देइत हा, सब रहत हा।" इतने में चट महारानी से पूछन, "तू का लेत हो?" तो कहीं, "ऐसा है, हम तो भाई चट महारानी यही, हम तो चट्टे करे तो पट्टे दीत हा।" कहीं, "का प्रसाद है?" कहीं, "हमरे के में ऐसा है, 1 किलो चीनी, 1 किलो दूध लागत है, आठ जनी रहत ही वही में, तेही के मेवा बनाई के, एक मठ बनाई के तो फिर वही गए सात आठ जने के न्योता दे के भाई आठों जने के खवा दे, लेकिन चट्टे दे पट्टे लेबे, लेकिन हम उधार न करब, चट्टे करबे।" कहीं, "ठीक है, तब तो सबसे बढ़िया ही भाई यही, नहीं के माना, नहीं चट्टे करिहैं।" इतनी देर में भाई बूढ़ा मान के आई चट्ट महारानी के, तुरंत दौड़ी दौड़ी आई बूढ़ा माई भाई, दौड़ी गई टोला में, सारे आठ जने के गिन आई, गिन के जल्दी से, गिन के जल्दी से उठिन, लेपी उपी सफाई करी भाई, चीनी मंगाई, दूध जल्दी से मिठाई बनाई, बनाई के जल्दी सबको भाई से आठों जने के न्योत के आई, जल्दी से खवावे लागी भाई, सब जने कहे लागी। कथा उथा भाई, जैसे वो कहीं कि भाई खड़े होई के खाए के पड़े मन। अब जैसे खड़ी होई के जैसे पत्तर में लेही खाए लागी, पत्तर में लेके खाए लागी, तो तनी देर में आरती उरती कइ के खाब शुरू करी, तो ऐसे पीछे मुड़ के देखी, बेटौनु आई के खड़ा रहे। खड़ा रहे तब बाई बूढ़ा का करी, कहीं प्रसाद देख रोक लाग रहा, लेकिन प्रसाद बूढ़ा उनका दे दी भाई बेटौनु का, प्रसाद बेटौनु के दे दी, प्रसाद बेटौनु खाए लेहन। खाए के बस बूढ़ा तुरंते खुश भई चली गई भाई, सब अपने अपन करी। बूढ़ा के जल्दी से चट्ट महारानी आगे सामने दिही, चट्ट महारानी उद्धार करी उनके कृपा से बहने को। अगली वीडियो में मिलेगी। बाय बाय, तब तक के लिए।